ए भगवान, ई मोटकी कतना सजत ही दादा। अभी कल्हिया मेकअप करे गई रही, तैयार होइ पार्लरो में, आज फिर चली गई मोटकी। मल सुबेरे से गई हिन, काव कही, ई हमार तो नसीब फूटा रहा। सुबेरे से कामे में लगा हन, अट्टी टाइम पहुँचेन, एक लोटा पानी नाई कोई देवैया है दादा। यस मेरे सन मेहरारू होए कौनो फायदा नाई है हमें। बस लाली सिंगार पोतार दिन भर करा करती मोटकी, पता नहीं क्या का देखावे जाती। भला त करछुलिया गरमाए के उनका गँड़िया में दाग दी। आवे दो आज मोटका कहिया, रुक जाओ, खूब सिंगार पोतार इनके होत, आवे दो, आज इनका हम ना दाग दिहन तो देखियो। हेलो झिनकू के पापा, कैसे हो? कब आए आप? हम तो आपको नहीं देखा। चलो मोटका। अहि रे मोरी मैया, हे भगवान, ई भगल देखो दादा, ई कुल देखे हमार अखिया फूट काहे नाहीं गवा दादा हो, हे प्रभु। नकिया लागत है कटवाई दी हमार दादा। हे जा, जा, जल्दी कपड़ा पहन के आ जा, भाग, भाग, भाग मोटकी, जल्दी भाग, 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 भाग यहाँ से। ये क्या झिनकू पापा, ये तो आजकल का फैशन है। मैं नहीं जाऊंगी, मैं ऐसे पहन के पूरा गांव में घूमूंगी। क्या करोगे आप? फैशन? फैशन के बात करत हो? चलो तुका अंदर देखाई थे, रुक जाओ, चलो, चलो तू, चलो तू रुको कुकरी नियत, चलो, चलो। तू निकर जाओ, तू निकर जाओ, तू गउँवा में तो टंगड़िया पकड़ के ना चीर दिया तो देखे तू का करती हो, निकर जाओ तू। क्या झिनकू के पापा, आप भी कौन जमाने में जीते हैं? आप तो गंवार के गंवार रह जाएंगे। आप भी जाके पहन लीजिए कोट पैंट, चलिए मेरे साथ चलेंगे, कितना अच्छा जोड़ी लगेगा हम दोनों का। ए, बिलगात कि ना, ई कुल तू का पहिने, भतरकाटो नहीं के? चुप्पे से कपड़ा बदल के चली आओ, नहीं तो मैं लठिया, लठिया पे धरब अब्बे। बक हरामजादी नहीं के, कपड़ा पहन के आई, देखो शर्म लिहाज ना है तनको। जा रही हूँ, जा रही हूँ, चिल्लाओ ना ज्यादा, जाने। बोलैया देखो, रहती देहात में, बोलत हिंदी। अबे रुक जा, ललका दखनी के बलाई थे, रुक जा। आज उन्हों दुइ मिले के देखाई दी तहार करतूत, रुक जाओ। जाओ, जाओ, कहते हो ना, दोनों मिले हमार सहेली हुए, हमें कुछ ना कही है, जाने हो? उ सब हमें साइड ली है, तहार साइड ली है, हम का मन बुराई पे नहीं है? बोलो, का तू का मन बुराई देखाता है हमार? अतना नीक लागी त अतना ब्यूटीफुल। हमारा क्या, भाग जाओ मोटका, तू चली जाओ, डोल जाओ, नहीं तो तार मुँहवा टंगड़े ना झौस देबा, चली जाओ तू चुप्पे से।